ना बाबू, बचा। नहीं, अब ना मारे पाइए, रोजी। खड़ा हो जाइए। हमका पैसा चाही। अरे यार, शांति रहा, दिमाग जिन खराब करा, देहात ना जाने, हाँ? दादी। भैया। कहाँ गइन बिगड़ू? कतौ होए, काहे का? काम रहा उनसे। अरे कौन काम रहा? पैसा ला रहन 15,000 रुपया। काहे के देहा है? अरे कहेन कि हमरे माई के ऑपरेशन है। तो तू 15,000 दे दे, हम उनसे पूछा है? नाहीं, उन्हें एक दिन है, अब हमार गाड़ी खराब हो गया है, साइकिल से आए ही। आवत जात ही, आज बिहान, आज बिहान पढ़ाए हम, कि आज देब, बिहान देब। आज बिहान, आज बिहान पढ़ाए हैं, चाची से अपने पूछा गोहरा कि कहाँ गबा। बोलाई फिर? हाँ, बाटन बोलावा। घर में? हाँ। अच्छा। चाची! चाची! का बा भैया? बिगड़ू कहाँ गए तोरे? अरे घूमत टहल गा हंगा तो, काहे का, का बात के है? कुछ ना, पैसा ला रहे हैं, कह रहे हैं माई के ऑपरेशन है, 15,000 रुपये लेके आ रहे हैं। अरे घरे में हमसे ना पूछेन तो पैसा लावे चला गए। हाँ, पैसा लाए ना, आज बिहान, आज बिहान करता हाँ दे। और घर में हमरे सब ठीक ठाक है, हम आई हमरे ठीक है। तब कैसे होए फिर? अच्छा, उनका आज आवे तो उनका बताई देबई हम। ये अपने मन के बताओ, पैसा लाए लाए उड़त है अपने मन के खूब। और तोहका कहन कहन के ऑपरेशन है। हाँ। दई दे तू। दई देन हम। बताओ। अब फंस गए। अच्छा, ठीक है, नहीं, हमसे ना बताए, हमसे एक आखर सांस है ना, लेकिन। हाँ, अपन लाइक उड़त जमत है खूब अपने मन का। तो भाई कौन गाँव? अब भाई निकलन खाए पी के। तो कब आई फिर? अच्छा, चला, हम आ जाइए तो उनसे हम पहले पूछ लेब, तो हम बताओ तोका। ठीक। हाँ, चलो, ठीक है, आवे दे। पलागी दादी। खुश रह बेटा। कहाँ गए बिगड़ू? कतौ गा होए, खाए पी के घूमे टहरे। घूमे टहरे? हाँ। अरे, सबेरे कहे रहन, का दिन मिले के पैसा ले यहाँ पे देहन ना है। का कहे? पैसा ले यहाँ दादी। कति? 20,000 रुपये लेहे हैं। तो आज के देख कहे रहेन? आज के देख कहे रहेन, सबेरे कहे रहेन कि सबेरवा दे देबे। और ओकरे बाद ये देखा 2 बज गए, ओकरे बाद अब हम सबे ना जानित कि का कर बाई पैसा। हाँ, कहेन तो का कहते हैं कि हमरे मौसी के तबीयत खराब गया है। और वही बिना लेके आए, 20,000 मांगे ने। तो उनकर माई जाना, जा माई से पूछे कि का रुपया ले आए यहाँ, कहाँ ले गए, हमका देख कहे रहेन। बतावा दादी, हम बतावा लेबर मिस्त्री के अपने हियाँ ठेका लीन रहे, ओमे से आएन तो मांगेन, कहेन पैसवा दे दे भैया। बतावा लेबर मिस्त्री के पैसा रोक देन, ना देन, मगर इनका हम कहे लग जा भाई, तबीयत खराब गया है, तो लग जा। तो हम जनबे ना करी तो हम का बताई, वहीं देंगे कि तब वहीं देंगे, जब हम जनबे ना करी तो का बताई। मोबाइलियो स्विच ऑफ कर दे हैं यहाँ। सबेरे बतलान रहेन तो कहेन ठीक है, वहीं लगावत है, लगते ना है, स्विच ऑफ बतावत है। भैया, भाई काल एक मिली आए रहा, 15,000 बताए के गवा। हाँ। आज तू बताए के जात हा। अब एका हम ना जानी भैया, खूब उड़त जमत है, आपन जाओ उनके माई बाप से पूछा। अच्छा। हाँ। ठीक है, एकदम के बता दी दादी, सबेरे सेठ दही बतावा। तू बता दे, हम सुन ली लेबो, आवे तब उनका हम बताई। हम और पैसे सबका दे के है दादी। हाँ, तो आवे। हाँ, आज के कहे चलते ही दादी फिर, हैं? चला, आवे दे तो उनका हम आज बताई थे। चलो, ठीक है दादी। हाँ। का हो काका? कस भैया? कहाँ गए तोरे बिगड़ू? अरे बिगड़ू कतौ गए हुई हैं। हम तो आवत ही खेते में पानी लगाए रहे। पानी लगाए रहे? हाँ। अरे कहे रहेन सबेरवा पैसा दे के। किस पैसा? अरे लेके आए हैं 20,000 रुपये ना। हाँ? हाँ, कहेन मौसी जी हमरे पर तबीयत खराब ही है, वो पैसा दे दे। और हम काम एक बतावा ठेका लिए रहे, हुआं पैसा उठा के दे दिन उनका 20,000। आज कहे रहेन दे के, बतावा 2 बज गए। काम एक पैसा कतो ही हरामखोर ना करते और तोसी कर्जा लेके आए बा। अरे 20,000 रुपये लेहन हैं, उनके पांड़े हियाँ ठेका ले रहे, उठा के दे दिन, पांड़े दे देहन, कहन ला लग जा, दे देन, दे दिन। ओकरे बाद बतावा बेतालू का आज कहे यहाँ, अब आज लेबर मिस्त्री मांगत हैं, और आज हमका पैसा चाही भाई। अब यहाँ बिना गए दादी के लगे और तोहरे लगे आवत है। चला हम ठीक है, हम देखा उनसे, हम जाते हैं घरे, पहले जाई देखी पता करी कैसे है बात क्या। ठीक है। करे? का बा? कहाँ का बिगड़ुआ? काहे का? का बात यह है? बात यह है कि हरकेशवा से 20,000 रुपया लेके आए हैं। ते कहेन कि हमरे उनका का कहा थी, मौसी के जौन ते कुछ तबीयत खराब रही, कथा कथा का ये बहाना कइ के पैसा ले आए हैं। ए भगवान, इनसे तो हम परेशान होइ गए ही। दुइ जने हमरे लगे आए, एक जने के 15,000 लेहे है, एक जने के 20,000 लेहे है। हे भगवान, ई कर्जा लेत बा कुल। हैं? तो मारे यहाँ एकदम से पागल कर दे हैं यहाँ। पागल उ नाइन के, तू केहे यहाँ। रोकतू ना, दबतू ना, वो तो बहरे बहरे रहत ही। नहीं, तब तो बोले लागा, तब तो ये हमका चहेट लेती ना। का तू चुप मार के बैठी रहा, तो ले भरा जहाँ से नी। अरे, तो का अब लावे गए, तो का हमसे बताए के गए? और के आ रहा? और उ का बताई छे? उ कहे 15,000 हमार। काहे नहीं आए रहा? ओसी कथा बरे ले रहन? माई के ऑपरेशन भवा। आज हमें दिन का वही हम बताई। आज इनका हम बांध के टांग देब, तू कौने चक्कर में आहा, समझू? जौन मन कहे तौन करा, इनका वो निहात है, का करी हम? मारे यहाँ परेशान करके धई दे हैं यहाँ। आज जाए बस आज। हम तो हुआँ कामे कामे परेशान ही। इतना इतना रुपया, 35,000 रुपया होत गया। और का जानी कहाँ काढ़े होइहैं, एके कौन भरोसा करी हम? तब का जानी का कर रहे हैं सारा कहे पैसा। तो होबे करिहैं, जब एक जगह इनकर हाथ बूढ़ है तो और कुल से ले होइहैं, तब ते दिन दिन उड़त हैं। हमहू के लागी घर में ना देत, 1 रुपया हम देत ही। जाए दे, का करे के। हाँ, मैं आज इनका तो हम बताई था। चला, रह दे, आवे दे। इनका का बताई? का भा? का भा, का देखत क्या? ये मरिया हमका जिए न देई। का कहे बा, मऊ सुनता ही। ताऊ? काल से आवत हाँ कर्जी हमारे। तो मांगे आवत हाँ, का के वैसे आवत हाँ? अरे हे होइहैं तब तो उड़त हाँ, घरे पता ना रहत इनके। हम का बताई, हम तो एक औलाद या तो भगवान के देवे जिन करे और दे तो सही दे। क्या हो रहा है बाबू इधर? देख लिया, देख लिया, देख लिया, देख लिया एका, देखा एका। काहे मारता बाबू? करे, हाँ। कैसी कैसी पैसा ले जा? पैसा? हाँ। तोहरे रहते हुए हम कैसी पैसा मांग सकी थे? का लसही आवत हाँ ओन्हन? एका ना जानतिया बाबू, देखत या कमाए रखे हैं, मांगे आवता झूठने, हम मांगे के उस पैसा से ना ले ही। संजय आ रहे, वो कहेन 15,000। 15,000 ले, हाँ। हाँ। और हरकेश 20,000। वो 20,000 बताएं। ये सब लालची हैं बाबू, हम केहू से पैसा एको रुपया ना ले। बताओ काहे के हम पैसा ले तोहरे रहते हुए, काहे मांगा कोई पैसा बताओ पर? तू रहा फर्राटिया, जान गया, तोहका अब भीतरी से बहरे न होए देबै। मेरे बेटवा के ऊपर तनी तनी कर्जा तू लादे, हाँ? का के है? कौन कौन बियाह के है? का के है? का सही सही बताओ, सही से बताओ, कितना ले आ पैसा? सही सही बताए दे। बाबू, केहू पैसा ना ले। एक ही सब बात झूठ बोलता है बाबू। हम भला बताओ, अगले का एक पैसा मांग से? तोहरे रहते हुए हम केहू से पैसा ना मांग सकी। ये तो हम का बताई? माई, तू बिना जाने समझे हमरे ऊपर हमें तो गए अब तक तो केहू नहीं आए। केहू हम ना ले, केहू माई। बिगर पैसा लेहे यहाँ कि हमरे बेटवा केहू कहे हो कि पैसा लेहे यहाँ, तोहर नाम कैसे आवत बा? नाहीं जानते, जुग जमाना खराब चलता है। ऊ हमका हरकेशवा मिला, हम आवत रहे गोहूँ सींच के, लौटा रहे। हम तो हुआँ बाँसे के लगे मिले, ऊ कहत है कि जौन ता हम चिल्ले हैं ना 20,000 रुपया, कहें कि हमरे मौसी की जौन ता तबीयत खराब है, हमरे अम्मा भेजी है। संजय के से 15,000 लेहे यहाँ, हाँ। कहें कि माई के ऑपरेशन भवा। कतो कुछ ना ले, माई केहू से ना ले, सब झूठ बोलता है। रहाई द्या, वहीं संझवा कहीं आवे कहे यहाँ। हम कहे अब संझा कहीं आया। हाँ, संझवा के बोलाए, यही सब का आई हैं। बोलाए ले, केहू कुछ ना ले बाबू, सब सारे झूठा हैं। तोका बताए तही, हमका बदनाम करा चाहता है, देख नहीं पावता है। उनके साथ एक दां कतो गए ना, हमारा हमका फंसावा चाहता है। जयराम चाचा। जयराम, जयराम। दादी नमस्ते। कुर्सी ला दो। कुर्सी ला। बैठे भैया। कैसे हो? बढ़िया, और सब भले यहाँ? हाँ, हाँ, भले है भैया। एकदम? हाँ, तोरे बाबू हरे भले यहाँ? हाँ। हाँ। कौने अस्पताल में कराया ऑपरेशन हुआ? का? ऑपरेशनवा कौन में कराया? अरे यार, हम एकदम भले अही, कथक ऑपरेशन हम कराए? ए बिगड़ू, तोहार बेटवा है? अरे तोहका कौनो शंका है का भैया? शंका का मतलब, हमसे पैसा लाए हैं 10,000, कहेन हमरे बाबू का ऑपरेशन करावइ के है। देखू, केहू के छोड़ी सी। अपेंडिक्स बताएन भा है। अब तब तो झूठ रहा, सामने आइ गई हो, झूठ बोलता है। सुना। अब बताओ। हम देत ना रहे, हाँ। रोवत रहेन, हमरे घरे वाले कहन दे दा, थक बात यह ऑपरेशन कर। एकरे तनी कला बा करे। अब बताओ, अब बताओ, अब बताओ, अब बताओ। कोई ना बाबू, जो ना काम रहने नहीं सके ले बस। चोरी तो सबसे यही हो, सबसे यही हो, सबसे यही हो। बोल, बोल, केतना लिहे यहाँ? बाबू। बोल, बोल, कैसी लिहे यहाँ? अरे बाबू, हम ना ले पैसे कैसे? बोल, तै हमका बनवाओगे, तै हमका बनवाओगे? माई ते रस्सी ला, हम एक आज हम कतो न जाए दे। रस्सी ले। लो एक आज बांध दिए, हम यू बिजा लिहे बा हमका। माई झूठा या, माई झूठा या। माई के ऑपरेशन करवाए देहेने। हमका लागत है तू सबके नाटक वहीं करता है। कथक नाटक करता ही? का माई हो? कथक नाटक करता ही? ए, नहु 10,000 रुपये लेके हमारे ऑपरेशन करवा दे यहाँ ये। अम्मी रे देख, हमको तो मार दे बाबू। और क्यों सुलाए हैं का? छोड़ दे, बता। हट जाओ ना, एक मुँह का मारे बा भाई, तोहरा मुँह पाछे घूम जाए, हरामजादा। माई रे, बचा ले। जिन, जिन बांध, जिन बांध, बाबू का सुतारे कमाए भरे, जिन बांध नाट तू सबे चाहे जौन कर, चाहे जौन कर। जिन बांध। चाहे जौन कर। माई, हम गाने में बाबू मारता। बोले जिन ते। ना मारी है। हमका पैसा चाही, ठीक है? अरे यार, तू शांति रहा, दिमाग जिन खराब करा। करे, का कहे पैसुआ? माई, हमके मारना नहीं, ये पैसे ले दो। एक फाइट मारब ना। का कहे पैसवा त लइके? पैसवा का बताई? बताओ, केकर केकर लेहे यहाँ? कहो, कहत हमरे बाबू की एलआईसी पूरी होए वाली है, दे देब। कल है कि हमका बोलाए रहे। केसी, केसी, का, का झूठ बोले बा, ई हरामखोर, ई इतना बहि के बा ना। केतना हम तोहका बचाई, हमसे बताए दे केकर केकर लेहे यहाँ, कति लेहे मोबाइल तक बंद है, लगावा फोन, ना हम घरे थोड़ी आइत। नहीं, जरूरत है तो मैं मांगे रहे। कवन जरूरत यही? उड़ाए बाटेन, उड़ाए बाटेन, समझू? तू बहुत आगे परा, तू अबे तक कहू बांध दे। अच्छा, बांधे लागे तो कहत यहाँ छोड़ दे, छोड़ दे। माई दे देबे। कब देबे? कहाँ धरे यहाँ? कमाई के दे देबे। हाँ, धरे वरे ना न, सब उड़ाए देहन, समझू? कमाई के देबे। हैं? हमहू के चार बार बोलवावत है, हम केतना बचाई? माई मरिया। एका कहि दे कि तहूँ सुन ले रे, कान खोल के। एका कहि दे, हियाँ से चला जाए, हमार घर छोड़ दे, बस, एका जान ले। घर छोड़वावा चाहे जौन ए दे, इहे पैसे तू दे दे। तू यार फालतू जिन दिमाग खराब करा, समझ गया कि ना? जेका दे आओ, सी ले तू वापस। कब देबे हो? देख ले भाई। तो लेहे यहाँ तो दे, हम यहाँ कब कतो देबे? ज्यादा रास्ता में हुरी है यही सबे तो का। अरे रहते भी हमके धक्का मार दे। अरे, अबे, अबे, हमरे रहते हुए, हाँ, हमरे रहते हुए। जिन मार, जिन मार, चल, चल, जिन मार। हटा दे कहिया, हमरे आँखी के आगे हटा दे कहता ही। हटा दे, पहले कब देबे हो? रुक जा भैया, मिल जाए। कब देंगे? हाँ, मिल जाए। अरे, यहीं से कब तोरे आगे हाथ लगा देना। हाथ लगा दे तो का चप्पले से मारे, का जान लेता इतना रद्दी यहाँ। जब तू घर मांगे हो, जब पैसा दीत ना तो का हम? लग जा हियाँ से, हट जा, हट जा, लग जा, जा तू सब हियाँ से, भाग जा। हियाँ आओ पहले। तोहार पैसा मिल जाए यार, शांति रहा तनी। चला ठीक है। देखा तोहार का जनी कई कई जने से लेहे बा, तीन जने से। लेकिन कब तक मिले? हमहू क तो समय दे, हमहू क काम है पैसवा। अरे भैया मिल जाए, अब लेहे यहाँ देब हम, समझा? का करी, जब नालायक औलाद निकल जाए तो का कह सकत हन? चला, हम तोहिन के जानित, फिर उनसे हम ना मतलब है। अरे अब हमहिन देबे करब, वो का दइहैं? चला ठीक है। वो तो उड़ाए देहेन उ सब लइ गएन, समझा? हरामखोर।